दुल्हनिया, ओ दुल्हनिया, जरा जल्दी लेके आओ खाना वाना। जी माँ जी, आ रही हूँ। 1 मिनट माँ जी, जरा रुकिए तो। आहा, बहुत मजा आ गया। बहुत तेज से गैस बना था पेट में। दुल्हनिया, ई का कइ दिहिस? शर्म लिहाज नहीं ना का तोहरे कि सास के सामने ये नहीं करा जाता है? ओहो माँ जी, ये तो पाद है। गैस आ गई तो अब मैं क्या करूं, मैंने छोड़ दी। चला अच्छा, अब तू गैसिया छोड़ दिहो हमरे सामने तो कौनो बात नाहीं, पर केहू आए तो दूसरे के सामने किंचई का कंट्रोल में राखियो। क्या करूं माँ जी, कंट्रोल ही तो नहीं होता। अब ये एक ऐसी चीज है जो कभी कंट्रोल हुई है? क्या आपका कंट्रोल हो जाता है? बताइए, बताइए। ई कैसे बात करते हैं दुल्हनी? कुछ लाज शर्म अहै? हम तोहार सास होई, सास। जिज्जी, ओ जिज्जी। दुल्हनिया, हमका लागत है कि ललका आई है, तो ओके सामने किंचा पाद वाद ना मारा, काहे कि हमार बेइज्जती हो जाए ना यही टाइम। ठीक है माँ जी, मैं पूरी कोशिश करूंगी पाद ना मारने की। अरे ललकिया, आओ जल्दी, आओ यहाँ बैठ, आओ। और बताओ जिज्जी। और सब बढ़िया है। बहुत दिन हो गया रहा जिज्जी, हम तुसे ना मिला, ना तुहार कौनो खबर मिली, ना कुछ, तो यही सोच के आए गए कि चले वैसे जिज्जी के खबर ले आई और बहुरियों से मिल आई। सुना है तुहार बहुरिया आई है। हाँ, तू ठीक समझा। हाँ, हमार बहुरिया आई है वहीं अपने मायके से। तो बुलावा जिज्जी, फिर थोड़ा वहू से मिल उल लेई, तो बस चली फिर। हाँ, हाँ, बहिनी, बैठा, बैठा, बहिनी, जरूर बुलाई, जरूर। दुल्हनिया, ओ दुल्हनिया, यहाँ आवा तो। अच्छा माँ जी, आ रही हूँ। जी माँ जी, आपने बुलाया मुझे? ई का जिज्जी, कुछ सुनो, हमका ऐसा लाग कि केहू पादिस है। नहीं, नहीं, ललका बहिनी, तोहार बहन हुए, ना के पादे। जिज्जी, तोहार बहुरिया तो पदक्कड़ निकरी, यही पादती है पुटुर पुटुर। बहुरिया, तू अंदर जा। हे ललकी, अब कौन गलती? जब गैस बन जात है तो पदिया का तोहरे नहीं निकलते? तोहरे तो पदिया निकलत है, का तू नहीं पादती? बिना पादे के जियत हो का? हमारी बहुरिया का तो पदक्कड़ बता रही हो, अपनी बहुरिया को काहे नहीं पदक्कड़ बोलते? वो तो दिनों रात भड़म भड़म छोड़ा करत है। तो कहाँ हम तोरे घरे आए के बोले थे कि तोहार बहुरिया पदक्कड़ है? वो शर्माए के बेचारी वो मुँह नहीं दिखाई पाई, एक टाइम हमका अंदर फेंक दिया। अरे जिज्जी, अब वो इतनी तेज से पड़र पड़र मारे पाद, तो का हाल होए, तुहिन बतावा। और तू तो जानते ही कि हमारे पाद के आवाज सुनते में हँसी छूटत है। हाँ, हाँ, वो तो हम जानते ही कि तू पाद के कतनी बड़ी हँसक्कड़ है। पाद के नाम सुनते न तोरे पेटे में पता नहीं का उछले लागत है कि इतनी हँसी आए कि जूझा करत। हाँ जिज्जी, चला फिर अब चलित है, फिर कौनो दिन आउबे, फिर बात करा जाए। तब तक बहुरिया का पेट वो ठीक हो जाए और हरा पुदीना पीस के पिया दिया और काला नमक खवा दिया, उसे गैस खत्म हो जात है और बहुरिया ठीक आ जाए। हाँ, हाँ, ललका, हम बोल देबो, तुरंत खाए पहुँच जाए तो ओकर स्वाद ठिकाए जाए। तो दोस्तों, अगर आपको हमारे इस वीडियो में मजा आया हो तो हमारे वीडियो को लाइक करना और चैनल पर नया आए हो तो चैनल को सब्सक्राइब करके जाना, काहे कि मोटका जिज्जी ऐसे कॉमेडी रोजे लेके आवा करे हैं।